अरे हम तो सटबे करे वाला है, छिनरा नाहीं है, तोरे पतोहिए के नाहीं पटावत है। जब पटावत नाहीं, तैसे गाँड़ी कुरई के का बैठी गवा है, हाँ? मुनीम। हाँ। यार, तू देखात नाहीं है ना। हाँ, देखात तो नाहीं है। हाँ यार। अरे ये बिट्टी। का है? अरे किधर चल दहू? हम कत्तो जाते तो ऐसे कैसे का मतलब बा? तू इनसे पूछा था का? इनके पापा हरन से पूछबा कि तू पूछा था इनसे? छिंदरा ही निकल गया था। का यार मुंशी, तू यार बेइज्जती कर देता है यार। का बेइज्जती करत है? चुपचाप क्या है यहाँ आके हमरे दुआरे पे? अरे हम अपने खेत बारी के सर्वे करे चला आए के करे, कितना खेत बा, कितना नहीं। तो हमसे का पूछत है? अरे तो तोहार पापा है ना? वैसे पापा हमार नहीं हन, गवा हन काम करे। काम करे गए हैं? हाँ। देख लिए मुंशी को, अते हम उल्टा बिगड़त थे। कहत है, तोरे पापा के कितना जमीन बा? और कमन 10-15 बीघा नाही बात है, देहा का? ये था बाबू नाम लिखाए हैं। अरे हम दे नहीं आइए, पता ले आइए कि करे कितना बा, जैसे अथरा पथरा पड़ जात, नुकसान हो जात, ओकर मुआवजा मिले। अच्छा, तो का कहते हैं, 2-3 बीघा बात है। बा 2-3 बीघा? और का? दे सड़ा सड़। नहीं, बतौबा का? अरे यार मुंशी, ज्यादा न बात करा करे यार मुंशी। ए मुंशी। कापी किताब खोले के नाहीं सहूर बा का? अरे नाहीं, सब तो मुंशियवा हमार उल्टा पुल्टा कइ देत है। कलमिया दे। हम मुंशी कहीं उल्टा सीधा। मुंशी है, मुंशी की नाहीं रहा करे। हाँ, ई बताओ कितना खेत में? 3 बीघा। 3 बीघा रमेश, पापा का नाम बा रमेश? हाँ, जानत तो है। रमेश को 3 बीघा खेत है। बगीचा बा? नाही बगीचा, एक पेड़ आमा ही बात है, बगीचे एक पेड़ आमा बा। चल। चली तब आगे बढ़ी मुंशी। चला, कहीं रहबा, खड़ा रहबे। अरे, यहाँ तक आ, ए। इहन का करबा, इहन का करबा? आई है। ए, बिट्टी, ना बिगड़ा, थोड़ा दिमाग से हमार मुंशीवा ना कमजोर बा। अनबैलेंस उनका। अनबैलेंस है भैया। तू ही अनबैलेंस हऊ। हमके कहत हऊ? ए यार, ना मार कराऊ यार मुंशीवा। कहत है बिट्टी, इधर केहरो रूम मिल जाए। रूम लइके का करबे? अरे रहब तब यहाँ गाँव का सर्वे करब ने। जा वही बड़का बाबू के बाते रूम में दइ दी। किधर घरवा परे? ऐसे ही चला जाबा गलियरवा में बा। अच्छा, अच्छा, तब चली बिट्टी। नाही, खाना खाबा का? बनाए हो तो दे देते हैं। एकदम मरते हैं ना। भैया वो बनाए है। अब चली आगे। हाँ जा, बहुत जंग बड़ा हो। लेकिन एक बात भैया, बहुत जरती हुई हो तू। नाही है तो देख के ठंडा ही पता नहीं तो बाप कैसे पैदा कैले है से। हाँ, चल। जरती ही निकली है। कहो मुनीम, क्यों देखात नाही बे हो? थक गवान है। एक तो इतना घाम करे बा, गर्मी के सीजन बा, जाने? मुंशी, देखा क्यों देखात बा? क्यों देखात तो नाही बा। आ तो पूछ ले तो एक जगह बैठ के सब सर्वे कैले लिखा लेंगा नहीं कराते हैं गर्मी में। इतना घाम बा सारे के, एक समझ में आवत नाही। कई जने हैं? अरे, यह बात पूरा गाँव में बकाया बा यार। ओहो मुनीम, का कराई होई यार, तू मिल जाती ही, बैठक सर्वे कर ले, अरे जाने। क्या मेहरारू खड़ी तो है? अरे बोलौता काहे नहीं? बोलावा तू। कहते कि माल तो बड़ा करारा दिखात बा। अब तू छिंदराई कराई लगे। अरे का भाई बढ़िया दिखात हैं। बोलौता। ए! अरे भौजी क्या है ए यार? भौजी! आवत है। आइयो भौजी। अरे तो बच्चे कहाँ गए हैं भौजी? काहे लगा? काहे के बोलावत है? अरे का तो सर्वे वाला है हम पचन ना। काहे के सर्वे करत है? करे चल दे है, जानत हो। तू इनकर सर्वे कर। अरे इनका ना, खेत बारी के यार सर्वे करब। तू इन तक कहत है कि सर्वे करबे। अरे दम यार मुंशिया पकड़वाई दे है। अच्छा, दोनों जने आपस में लड़न न जा, बतावा का काम बा? अरे कहते बाबूजी, कहते है तो बड़ा सुंदर है सब लिखे है हो। अरे होई के तब पढ़े लिखे है तो सुंदर ना लिखब। तोरे चिन के तैसा गंवार नहीं है। अरे हाँ, हाँ, हम समझत है गंवार नहीं, शहर से आई है ना। देहात के आदमी जाना तो बकचोद तो होबे करत थी। का गौचत है, हाँ? नहीं के कह देही तो चला जाही गोली खेले। तो यहाँ के तू रीति रिवाज जानत है? तो जानी तो नहीं। अरे कुल देश देश हम पहले सर्वे करत है, मेहरारू के सर्वे करत है, मर्सेडू के सर्वे करत है, ज्यादा मेहरारू के सर्वे करीत है। मेहरारू के तू सर्वे करे आई है? अरे यार, सर्वे न करबे, कितना जनसंख्या है, कितना नहीं, वो तो लिखे पड़े। हाँ, कितना पैदा करत हैं, कितना, तोरे लड़किया कैसे पैदा करे? लड़किया के का मतलब बा? हाँ? तोरे बुढ़ऊ के खेत बा? हाँ, तो बुढ़ऊ जन के हम जानब बा खेत। देखा, 10 पेड़ आम बा। 10 पेड़ आम बा? अरे, ई तो बड़ी, बड़े आदमी के खाती है यार। बड़े आदमी नहीं जे खात है, जाना कमाई तो खाई, ठीक बा? तू लिखा पहले। कितना बताऊ है? मतलब 10 पेड़ आम, 1 बीघा खेत। हमहू के देबू? अब कम आगे लगे। अरे मुंशिया तो चुप रहा कर बे। यहाँ काम बनत रहा करे, बीच में न बोला कर। ए, देखा न, गाड़ू ज्यादा तीन पाँच न बोला, नहीं जानत है ना, वह जैसे शहर से दौड़त है, यही वैसे मारत फिर दौड़त ही जाबे। अरे भौजी, काहे इतना शहर के लाठी नहीं देखे है यार। इतना काहे गरम हो गया? हीटर में क्या गरम हो? हम काहे गई बनाए हा, नहीं बनाए हा। तहार मुंशिया जन ठीक बा, तासे 20 बा। ए छिंदराई लगे वहाँ, ए लात पाई है, हम वो समझे लात पाई। हाँ, हाँ, अरे यार, तो यार मुंशिया काहे परेशान करे है यार? हाँ, तो सही ही कहा था, जौन ताके बोले के वो बोल देता ना आगे। ठीक है, तो ये मवा, मवा हमहू के देबो। ई हम देब अमवा तहके, बैठ जाओ। हैं? आपन तो बैठी गए है ना, का हम पासे बैठे कहत हैं? कहत है? हाँ। आमा लेबा? अरे बा, 10 पेड़ भैया, दई दे कुछ अचार उचार डलवाई दे, हमहू चाटे के पाई गया। हाँ, तो चटबा तब, लेकिन तो हमार बुढ़ऊ मालिक है, नो दे हम बुढ़ऊ मालिक हैं? हाँ। कहत है भौजी हो, कहत है घरे काट खाली हैं। अरे हो ये वाला रही बैठे के और काहे के? हाँ, तो का इस तरह हम बनवाए है का? रूम, रूम दई दे। दई दे, रूम। पैसा दे, फ्री में ना दे लेब। चलो तो ठीक बात है, अब दिन भर कहाँ रहे, जब बुढ़ऊ आई तो फिर मिले रूम। बुढ़ऊ नहीं है? बुढ़ऊ नहीं हन, गहन गाँव में आवत है। अच्छा, हम कहूँ ऊपर चला गए हैं। का हमरे बुढ़ऊ के मरवा हुआ लगा है? हाँ? नहीं, सोचा था। कैसे सोच ला है? हाँ। मुंशी? हाँ। तब यार मुंशी का करा जाई? रूम लहवाई देते तब दोपहरिया कम से कम आराम कराई होते। ई खड़े खड़े गाँव गाँव गली गली कहाँ तपन लूक लग जाए तो होई है। हाँ। कितना तपन ब्या, गर्मी ब्या। तब? तबे तब। चला मिल जाए, धीरे धरा। मिल जाए भौजी, पैसा दे, फ्री में ना। हाँ, तो पैसा ही दे के यहाँ रही, ऐसे क्यों फ्री में अपने रूम में ना रह दे। कहो दादा। काहे नतिनिया? अब तू ही टहरत है? अरे तो टहरन तो का करम या? नहीं जनता, आज वो आए रहन सर्वे करे वाले। सर्वे करे वाले आए रहन नतिनिया कि छिंदरा पकड़ आई। ये का कहत है दादा? अरे ऐसन के छिंदरा कहत है। अब उन्हन के काम का रहत है। चल देही गाँव गाँव छुछुआई चाट मेहरारू देखी छिंदरही। नाहीं दादा, आए रहन खेते बाड़ी के सर्वे करे, जैसे पथरा उथरा पड़ जाए, आगी ओगी लग जाए ना, हाँ, हाँ, हाँ। तो का मुनाजा मिले। का रुपया मिले? और का? तो हमेशा हर बात छिंदरे दिखाई ही। एक काम करी तब, बिटिया, केहर गए हैं? और उन्हन मनइयन, ऐसे हम तोहरे घरवा भेजन हैं। का? हाँ। हमारे घरे गए हैं? हाँ दादा, रूम वूम लीही ना, तो हम बताए देन कि जा दादा के। काहे बिटिया, तोर दिमाग खराब रहता है ना? हमारे घरे रूम न लेही। ओइसे तो सबके देबे करत है। नहीं, तोके इतना नहीं पता बा कि हमार पतोह इतना हरामी बा, इतना हरामी बा कि जौन बा उन्ने तो आओ, उन्ने बाहर ही गए हैं। हमार पतोह अब हैं लाइन साइन मार दे। जब लाइन मारे तो तू ओके अपने पतोह के हॉस्पिटल ले जा। अरे तो भौजी के ले जाबे डॉक्टरी कोन का करी? करे बिटिया, तो इतना नहीं समझ में आता। ई वाली लाइन है, मतलब पटाई उटाई नहीं, बताओ, हमार पतोहिया लेके फरार हो जाई ने, तो बताओ हम बिना पतोह के ना हो जाए। का भौजी छिनरी हैं? अरे तो नाही जाना जात, हाँ? चार ठे मनई देखिन मन बहक गवा। तो जाबा, घरे जाबा, किसे छुछुआवत पटाई न लीही। जात है, बड़ा तैं तो पठाए है, नया ब्लाउज गवन है, एक लेके चली जल्दी से। जितना हमार 2 बीघा खेत बा, ओके कुल, हाँ, सर्वे करवाई दो, ओकरे बाद जने हमके रुपया मिले, चली तो बताई। कहो भौजी। हाँ, बोला। रुमाल दइ दे तू। कहा थे हमार बुढ़ऊ मालिक हन, तो तू कैसन हमसे उ करा है? अरे, दुपहरिया भर भौजी उन्हें है लखे। दुपहरिया भर हम तब के मर जाबे। आ, हमार बुढ़ऊ आ। का बुढ़ऊ है? बुढ़ऊ ना मारत बा, का खोखो? हमरा गाँव में क्यों? ऐसा का बोलते यार? बताए परे का? नहीं, नहीं। बाबू। ई बताओ जा। बैठो भैया। अरे दादा, जय राम जी की। हाँ, जय राम, जय राम। शकल पहिले आपन देखा कि न करे बाद जय राम करे। शकल हमार कैसन बा? एकदम जैसे माछ में। हम छिंदरा तो दिखात है। हाँ, छिंदरा की से तान मोहई लखात बा, तू नहीं। अरे, हम तो सर्वे करे वाला है, छिंदरा नहीं है। तोरे पटौए के नहीं पटावत है। जब पटावत नहीं, तो इसे गाड़ी कुरई के का बैठी गवा है, हाँ? अरे। मोहे के मुँह सटाए के बता, एक ही बीता क्या करबा? नहीं सा सट जाए। हम पगलाई गया है यार दादा। बाबू सर्वे करे साहेब जी आए शहर से। हाँ, तो साहब जी आए, चुप जा, शहर से आई हैं, हाँ? चार हाथ दूर नहीं रह सकतू, बढ़िया मुहर मार के। अब कितना दूर रहे? अरे मुंशियवा, पक्का बुढ़वा सार शंका बा का रे? ए छिंदरा होई तबे तो शंका थी। काहे के करत बा? ए, अरे यार, दा। मर जाबे। पगलाई के हमने मुंशी के मारत है। पागल तो तू पची है। ये बताओ कौन काम से आई है, हाँ? शहर से आई है, हम जो सर्वे देहात में केकरे कितना खेत बा, कितना बगीचा बा, और काहे खाती? हाँ, तो कपड़ा नोट देही बाबू। कान पथरा पड़ जाए तो का पउबे? हाँ, कितना पैसवा मिले? सप्लाई लगी। हाँ, पावे के आती ना, सप्लाई लागी। पहले रूम बतावा, रूम दे देता हम। अरे रूम हमरे नहीं बा, रूम हमरे हइये नहीं बा। बनवाए दिन को बरा तो उमर एक खनी में हम रही, एक खनी में भैंस रहत, एक खनी में गाय रहत, एक खनी में भेड़ रहत। आ पतोहिया कहाँ रहत है? हाँ, पतोहिया, पतोहिया एक ऊपर अपना है, ओम पतोहिया है। पतोहिया ऊपर आ रहत है? हाँ। हमहू के ऊपर आई वाले में कह देना। देखो, अरे, बहुत सारी छिंदराई लगी। ये बताओ, छिंदरा का है? तोर दिमाग खराब रहता है, हाँ? तो पता है, बाबू, बाबू के हाथ में गुल्ला खावे है यार। मतलब यार, ऊपर हम पे रही लागब तो कागज छिंदराई कराई लागब। अरे, तो मामा पतोहिया रहत तो ना रहे के का जरूरत बा? अब हाथ चाट हमरे गोली वाई के मारत मारत साहब जी हालत खराब कर। हम दादा पागल है, नीचे कैले पतोह, ऊपर हम पचन हो जाई। अरे सारी, ई का कहत है? पतोहिया जाती, एक मोड़ कहीं मार लसियल गलते। अरे, कहाँ ए भौजिया हो, पहले तू बुढ़वा के जगह समझे, पहले बात। काहे ना समझी हमार बाबू? देखा, हम बात बताई गई, हमरे कोनो रूम वूम बा नहीं। हम घर बनवाए तो अपने काम से बनवाए, बाकी हियाँ ना टहरत घूमे मनन के रखे बरे हैं। अच्छा, रूम के किराया कितना देबा भैया? अरे, अच्छा खासा दे दे, ले ले, 1000 एक महीना में। बाबू, जौने भैंसिया मूतत ह और रहत ह, उ वाला रूम दे। हाँ, तब का हम चल उ वाला मूत वाला लेबई कमरा में। कौने में कहत हैं? कहत हैं कि जौने भैंसिया मूतत ही उ वाला दे। अरे, खाई मच्छर ले ही अपने पुड़िया। अरे, एसी ओसी लगी बा, ऐसे ही नहीं देत है, तब नोटी लेत है। का भैंस के एसी लगी बा? हाँ, तो का समझे तो का सहरे भरे में लगत है, मने लुआठ है, कुछ नहीं लगा बाटे। का तू देखत है का? झूठ बोलत है। हाँ, तो जा, दूसर रुआ। मुंशी हो, हाँ। जा वहीं साफ फाफ करे, दोपहरिया बितावा जाए, ऐसे दाएं बाएं बिताए के मच्छरदानी खरीद लेवा जाए, सोवा जाए, जाने कहाँ बा? लेकिन 5000 रुपया लगे ना बाबू। कितना? 5000? हाँ। देहात में नहीं जनता, देहात में भैंसी के खुशबू अलग, भेड़ी बकरी के खुशबू अलग। बड़ा गंध रहे रे मुसिवा। उल्टी आ जाए। देखा, अगर रहे कोई तो रहा नहीं निकलला। हमरे कौनो कमरा उमरा बा नहीं। ऐसे भैया तो पेड़न की छाए लेके हम जब है यार, तुम मुझे सही नहीं बे, आंधी पानी आए, तुम मर जाबे, लू लग जाए, मर हेराई जाए, पेड़े तरे रह पे। दादा से मिलावा, कह दे, दे दे। दे दे, जो ना बढ़िया वाला कमरवा दे देता। काल कौनो नुकसान हो, अच्छा खासा कह दे रुपया दे मुंशी। एसी, कूलर, पंखा रहे 10,000 में। वैसे हमरे पाँच पेड़, उ 10 पेड़ आमा बाटे, और जौन बा अगर पता चली चिर्री उर्री पड़ गई, तो शायद 10 पेड़ के बदले 10,000 रुपया मिले। पैसा तब कितना मिले? अरे, जितना नुकसान रहे, वही के हिसाब से मुआवजा मिल जाए तो। अच्छा, चला, चला, ठीक बा। जो हमरे घरवा के लगवा ना, मतलब, हमरे कमरा के बगली बा, वही वाला दे दे। हाँ, दे दे, अब का? हाँ, दे दे भाई, लेकिन बढ़िया से रहा। हम ये अंदर से किमाड़ तार बंद कर दे, बाहर से। भागा मुँह तक कहाँ यार, दादा पगला गया था का यार? अरे होई गया, समझदारी से काम करा, बूढ़ बुढ़ापा आए हैं। हाँ भौजी, लेकिन तू ही समझदार है यही हो। तो करे ये सारी, तोर हाथ पकड़ के से मुड़ेर दे क्या है? कैसन हाथों से बार बार कमरिया टच करते? अरे यार दादा, पक्का शंका सही है यार। हाँ तो। अरे रतिया हाथ छू लिया, सब कुछ कर लिया। तो जब बेटवा बाहर बा, तो कुछ छुए का जरूरत? अरे हमरे पे शहर में हाथ मिलाए के चलत थी, संगे कांधे पर कांध। यहाँ गरीबन से हाथ नहीं मिलवाते। तू बचन का जनवा? तहिया उखड़ाई खातिर आई है यहाँ। मुआवजा न लेबे? नहीं, नहीं, ऐसा बात नहीं, मुआवजा लिए। तो सर्वे न करी? नहीं, नहीं, करा, ऐसन बात नहीं बा। काल कैसे पता चले कि तोहरे इतना खेत रहा, इतना नुकसान होई है? हाँ, तो करे जो नहीं, वो करे ना। दूसर कुछ करवैया हो तू? हाँ, तो का छुआ था, तभी बाबू बिगड़त। एक काम कर तू बच्चे, अब हो गया काम ना, अब चला जाए यहाँ से। रुमवा दे दे तो डाल। अरे हाँ, कह दे ना। 2000 ले ले दे रूम, चला। बाबू, 2000 में ना दे, 5000। अरे पतोहिया हियाँ 700, 800 सब में देखी नहीं का, 2000। ठीक बात है, दे। देबू? अरे साले, ओ से का मांगत है यार? बहुत खराब है यार, दिमाग पागल कर दे है यार। हमसे बात करन, हमसे। बाबू, हुमा के देता, कलर। तोहरे तो पता हो गई, तभी मांगत है देबू। अरे, हमार पतोह हो चाहे जेकर, लेकिन बात करत है सियानन से तो बात उन्हीं से करा करा। चल अच्छा, कदे 2000 में पक्का बा? हाँ, हाँ, चला, ठीक बा। हाँ? हाँ, हाँ, अरे, कई दिना के देब? एक दिना के ना, एक महीना के चाहे। एक महीना के? कतौ मेरे पटल जे पटाई न ली। एक महीना के? और का समझत है? तो एक महीना रहबे जरूर, लेकिन हमारे घरे कहीं फिर के तकबी ना। अरे भैया, तोरे घरवा में रह तो फिर के किधर ताकब? ना, हमारे पतोहू से रच्चो आँखी से देखे ना। आँखी फोड़ी ले। नहीं, फोरे के मतलब है, जैसे जाने जब एहरे इनका पतोहू बा, तो वो लखबे न करे। एक बात बताई दे देता, हमारे शहर में ना जौन करीना की नहीं हीरोइन ऐसे रहत थी, बढ़िया जींस के पैंट पहरे, चश्मा लगाए, आ कांधे पे कांध रख के हम पे चली थे, तो आई सड़ही पतोहू हम पे जरूरत नहीं ब्या। हाँ, करिया खाई कलुटिया। का? ए, आधा किलो आटा दाब जब मर जाबू, अगर ऐसन कहबा त। अब सामान ए, मुंशी के। एक बात बताई कि हमरे पतोहू के खिलाफ एको शब्द निकरे ना चाहे। अरे पतोह ये तनी टाप बा, लल्लन टाप बा। बाबू, ये लटके डांट के नटैया में। बोलत है ज्यादा है। ए, अरे कैसा तो अपने बुराई करी तबहु गरम। का बताई, बड़कई करी तब। बाबू चला। हाँ, हाँ, चली, तो रूमवा मिल जाए। हाँ, हाँ, यहाँ दे बा। चला दिखाओ। सब संगवा में चली, क्या दिखाई दे? हाँ, हाँ, चला। चल। वही कहन भैंसिया जन मूतत है, वही दिखाई देता नहीं बाबू। हाँ, तब हमसे मूते वाला भैंस लेबै। ए, मुंशियवा, एक बात भैया। हाँ। वो तो नंबर 1 वाले की बुढ़वा सार जर तू नंबर 1 के बासा। हाँ। जाने, केला लगे आ जाई, का करबा, एक महीना अब सर्वे कराइन के बा, हाँ? हाँ। अब लेब ना त कहाँ भटकब हम पतिया? चला। चला। अरे रे, मुंशिवा थक गई रे, रेंगर रेंगर। एक आठ बुकिंग कर लेते मुंशिवा। चला, चला। गड़िया। चला। रेंगर रेंगर को थक गए। यार, वीडियो हमारा अच्छी लगी हो ना, लाइक कर देवा कर, नया जिरा के सब्सक्राइब कर दे, आ शेयर कर देवा कर, आ पूरा वीडियो देखत जा, जावा कर, सपोर्ट करत जा, हाथ जोड़त है। जय हिंद, जय भारत।